त बन गा है, ये पंचन सब केहू का जनी कहाँ है। अउते निसार दीत आपन खाए पी लेते, हमहू का छुट्टी मिल जाते, हरहन गोरू के चारा भूसा करित जाए के, सब निहारत होइहैं। ला भौजी, खाए वाए का बन गा हुआ तो खाई पी। अरे हाँ, हाँ भैया, खाए पिए का बन गा है, वही तो हम कहित है। ये अबे सब जने का जनी कहाँ है, अबे न सत्यम के पता है, न सत्यम के बप्पे के पता है कि अउते आपन खाए पी लेते, हमहू बर्तन चौका कई के चारा भूसा करित, गोरुए निहारत हैं। अब चूल्हा लगे बैठी रही तो हम कहिन अब खवाई न पियाई के उठी नहीं, वहीं तुमका पंचन का खाए का को निकारी। कहाँ है सलोनी की अम्मा? वही निखार दीहैं और के निखारी? कहाँ है? अरे भैया, का बताई, जानत है उनके आदत, उनके बारे में नवै बतला तबै भले रहै। का जनी कहाँ है बे सब केहू, सबका निसार दीत खाते पीते। ला अम्मा, बन गा हुए, परसा निसारा, खाई। अरे बेटवा, बन तो गवा है, कहाँ चला गा रहा हा? कहूँ नहीं अम्मा, तनी बार कटावे चला गा रहिन ही। या भैया, तुम पंचे कौनी तिना बार कटाए आयो, यक्को चूर नीक नहीं लागत है हमारे। अरे अम्मा, नीक त लगते है, तुमका पंचन का का पता कि कौनी तिना बार कटावा जात है, हमका बहुत पसंद है। अच्छा, अच्छा, पसंद है तो बैठा बैठा खाए का निखारी, तीनों मिला खा। अरे भौजी, आज तो भाई बड़ा बढ़िया खाए का बनाए यहाँ, पूड़ी सब्जी। अरे हाँ, हाँ, देवर बबुआ, आज पूड़ी सब्जी खीर बनी है। हम कहिन कि जब से कटिया बिनियम परिन कबो कुछ बना नहीं, लावा आज तनी बनाई डाई, सब केहू आपन खाए पी लिए। हे बड़कई अम्मा, लावा हम बेला दी, तू आपन पोए लिया रोटी, अब रोटी पोए जाती है। हाँ, हाँ बच्ची, तनिक रोटी पोए जाइत है, और सबके ताई पूड़ी निखारे ही, हम कहिन कि तनी गोरुअन के ताई रोटी पोए दी। रह दिया, तू बेलावा उलावा ना, तुम पंचे बैठा, परसी खा। कहाँ है अम्मा? अम्मा को परसित खाए पी लेती, छुट्टी मिलते। अरे बड़कई अम्मा, छोटकई अम्मा का तुम पंचे जनबे करत हो कि गाँव भरे में पंचायत करा करत ही, कौनो कैती निस्की होइहैं, कौनो काम धंधा रोजगार तो उनके रहत नहीं घर में, यह कैती वह कैती करा करत ही। अब वही फिर बोल दिए कुछ तो बहुत जल्दी गुस्सायु जात ही। लावा हमका पंचन का निकारा खाई पी और तुमहू खाई लिया, जो अइहैं तो खाबे करिहैं। खाई लिया, खाई लिया सेजल। बड़कई अम्मा हो, हम तो खाई लिया बे। खाई ली तो अपन बासन वासन खनिहाई दिया, हम मांजी धोई। और तुमका पंचन का जवन टहल करे खोए कई लियो। अरे दादा, दादा, देखत है इनका सबका, लइके बैठ गा है टठिया टठिया के खाए। या पूड़ी सब्जी खीर को कहीं से बनवाए का है? पूड़ी सब्जी खीर को कहीं से बनवाई? हमार सब मा तेल रिफाइंड नहीं लागते, फ्री में बनाथे, घिउ मारे के लागत है। तुमका पंचन के जो हम खाना बनवाए के कहि दी थी, तो तुम्हार पंचन के जवन मन कहा थे तवन दीद पोए के धई दिया थू, जैसे वहमा कुछ लगबे न करी। अरिया, अरिया, काहे के ताई मार भौजी के चिल्लाए ढावत यहाँ आए? कहाँ से आयु घूम के? अबे तक का तुम्हार पता नहीं रही, अब अउते चिल्लाए लागी। अरे भौजी बनाए यहाँ तो सबे तो खात है, का हुआ वही खाए ली है का? तुम पंचे शांति रहे, हाँ। सारी कर कमाही हमार लागे तो हमका न खली, हमका न खली बोला बना है। तुम पंचे जवन सोचा था कुछ बोले न, जवन घरे में हुए तवन हुए दिए। के खाता है हम खाई था, तुम पंचे खाता, हमार सेजल बिटिया जवन कवर दुई कवर खाई खाती हैं, और तो सब परिवार नहीं के खाता है। अरे छोटका, तुम पंचे जबे हुआ तबे काव कहे लागा, तू हमरे रंज लागा थे। का हुआ हमारे घरे में हिस्सा कूढ़ा नहीं है? कहाँ है कौने कह दी तुम्हारे पंचन के हिस्सा कूढ़ा? सब खेत बाड़ी हमरे नावे है, हमरे नावे, समझियो? सही से रहत हुआ तो रहा, नहीं बहियाई देबे घर से अपने। अरे तो का हुआ, हम पंचे कुछ कही न का, हम तो खाली खाए का पिए का बने के इनका सब केहू का देहे रही, तुमहिन पंचे तो आए के मार लड़ाई झगड़ा मचाई हो। हम जात ही गोरुअन का चारा भूसा करे, अपने खवावा पियावा लिया। हाँ, हाँ, जा जल्दी से चारा भूसा करा, जाके चारा भूसा कई के आवा, जवन है कि बर्तन चौका को करी। हे मम्मी, रहाई दे, बर्तन चौका हम कई लेबै। बड़कई अम्मा अपन चारा भूसा कई ली है, बर्तन चौका हम कई लेबै। तुम्हार पंचन के बर्तन चौका करे के जरूरत नहीं है, समझू? खाली तुम पंचे अपन पढ़ाई लिखाई में ध्यान लगावा करा बस। घरे के टहली से तुमका पंचन के कौनो मतलब नहीं है। ये हमार अम्मा हमका पंचन के कौनो टहल करे नहीं देती, बड़कई अम्मा का बहुत परेशान करे रहती जबै देखे तबै। छोटका, एक बात हमारो सुन लिया, जबै हुआ तबै तुम पंचे इतरा कहे लागत हो। और भाई, जो यही बात यह है कि हम सब यही घर में रही, कुछ बोली ना, अपने मन से कुछ करी ना, तो कौनो बात नहीं, हम सब घर छोड़ के जात ही। नहीं भैया, ऐसा नहीं हो सकते। तुम पंचे घर छोड़ के कसक जाबा, आए? कसक जाबा घर छोड़ के? घर छोड़ के अगर तुम पंचे गए तो हम तुम्हारे साथे चलबे। बस, बस, यही कर्या तुम पंचे, यही कर्या। वही जइहैं तुम उनके साथे जाया, और वही लौट के अइहैं तुम उनके साथे लौट के आया। यही के ताई तो तुम घरे बेकार करे यहाँ। अच्छा, जल्दी जल्दी खाई लिया तो जा भाई, बसना चौका करे का है। हरहा गोरू हम ना बांधी तो कोऊ बांध नहीं सकते। देखा, जसक लगा के गाय चली गई नहीं, वसके लरुआ खुला परा है। और नहीं केहू कहिस कि हाँ बांध दी। एक जनी यहाँ अपन हमेशा खेत बारी मन के नाम का अम्मा कराए के मर गई, हमेशा वही के ताना दिया करत ही हमारे। हमार यही बेटौना के बियाह बार होइ जाते, हमहू सोचित है तो अपन हम इनके एको ना सुनबे। फिर देखा हमार पतुआ जवन कहे वही हम करबे, नहीं भैया से अपने कह देबे, भैया चलते कहूँ चाहे शहर में कमरे लइके रहा जाए, मुले या घर में ना रहबे। जबे हुए सब टहल करत रहे, मुले तबे सुनावे लगिहैं कि हमार सब कुछ हुआ है, तुम्हार पंचन के कुछ हवे नहीं ना। यही दिना कहे लागत है, हमका नीक थोड़ा लागत है। हम भैया से कह देबे अपने, भैया अब हम हियाँ रहब ना, और चला दुल्हनियों के लइ लिया, हमहू चली, तुमहू चला, सब केहू चला अपन कमरा चाहे लइके एक्के कमरा में रहा जाए, मुला के सुकून से तो रहा जाए। कहूँ से नीके दिना रिश्ता उश्ता लगते तो अपने भैया के हम बियाह बार कइ दीत, छुट्टी मिलते हमहू का तनी के, कम से कम हमें छुट्टी तो आराम तो मिलते टहली से। सेजल बिटिया तो वहाँ, सेजल बिटिया हमसे हमेशा कहती कि बड़कई अम्मा हम सब टहल कइ लेबै, मुला जब महतारी नहीं करे देते तो सेजल करबै का करे? महतारी के कहा भाई माने तो माने, नहीं तो माने, माने का परबै करी। अम्मा, नीक लागित है ना? अरे हाँ हाँ बेटवा, एकदम बढ़िया लागत है एकदम। लड़की पसंद कइले तुरंते तुमका पंचन का बहिन। आवत होइहैं सब केहू कहे यहाँ कि अपन बिटिया आए, वैसे हम सब केहू बिटिया देख लेबे, वैसे बिटिया तुमहू पंचन का देख ले। तनी छोटका का ज्यादा कुछ बताया ना, नहीं वह जरूर कुछ बोल दीहैं ऐसा कि वह सब मिनहा कइ के चला जइहैं। अरे अम्मा, हम चाची के आदत जानी थे, उनके आदत हम जानी थे कौनी दिना के है, हम कुछ न बोलबे खुदे। नमस्ते माता जी। अरे भैया, भैया, मैं लागत है आ गए सब केहू। नमस्ते, नमस्ते भैया। नमस्ते मम्मी जी। नमस्ते बिटिया, नमस्ते। बैठा, बैठा, खटिया बैठा परी है। तो माता जी, लड़का यही है? हाँ, हाँ भैया, यही, यही हमारे बेटवा, इन्हीं के बियाह करे का है, यही, यही बिटिया। हाँ मम्मी, हम ही यही। अच्छा, अच्छा, रुका, हम भाई जाई नाश्ता पानी लेके आई जाए के। नहीं, नहीं मम्मी, नाश्ता पानी के लिए परेशान ना हुए, हमका सबका देर होती है। भैया कहें कि इनका ड्यूटी पे जाए के रहा, कहें चला चली जल्दी से हो आई, अब नाश्ता पानी लइहैं, कुछ देर जरूर लागी, अपन सब कुछ देख सुन लिया जाए और जाए है हम सब केहू, फिर आगे बात कीन जाए। भाई, अब हमका तो बच्ची आप बहुत पसंद हैं। अब भाई, यही अब भैया बतावा, इनका हमार बेटवा पसंद आए कि नहीं, तुम पंचे बतावो। माता जी, भाई लड़का तो मुझे बहुत पसंद है। अब बस आप मेरी बहन को पसंद कीजिए और अब जल्दी से शादी विवाह का फैसला कीजिए। ठीक है, ठीक है भैया, फिर चट मंगनी पट बियाह कइ लीन जाए। आपन हमहू का फुर्सत मिले, तुमहू का फुर्सत मिले। आवे बिटिया रानी हमरे खिया अब। मुला के भाई, भैया एक बात बताइ दी, हमरे हियाँ से ज्यादा भाई नेवताहरी नहीं है, ज्यादा बरतुए रतुए जइहें ना, आपन थोड़ बहुत जे केहू जाए जाए, आपन तैयार वैयार कइ के विदा कइ देहा। चाहे हमका कौनो सामान देहा लेहा, चाहे नहीं, हमें कौनो सामान के मोह माया नहीं है, इन्हीं बिटिया रानी का विदा कइ देहा बस। ठीक है, ठीक है माता जी, मैंने आपकी तरह सोच वाली औरत को पहली बार देखा है जो ये कह रही है कि मुझे कुछ नहीं चाहिए। और देना तो मुझे पड़ेगा ही भाई अपनी बहन को, क्योंकि मेरी बहन बहुत लाडली है। अच्छा, अच्छा भाई, लाडली तो होबे करिहें, हमरे ओखियाँ बहुत लाडली बन के रही हैं। अच्छा तो भाई, आप लोग आज्ञा दीजिए, हम लोग चलें अब और फिर आगे की बात करेंगे। दादा, दादा, या पुलिस वाला भैया का करे हियाँ आवा है? कौनो मैटर वैटर होई है का जानो, हमका पता नहीं चली भला। जीजी ठाड़ी है, जीजी के बेटवो ठाड़ा है सत्तमो, हमका ना बतावत गई एको बार। रुका पूछी तो पता लागे का करे आवा है सब केहू। कई जीजी, ये सब केहू के ही भैया? अरे छोटका, तुम्हरे ताई पतुआ देखित है, पतुआ जवन बैठी है, तोहरे ताई बहुरिया देखी है, परसिन दिया है, देख लिए तुमहू पंचे। हाँ, हाँ, परसिन दिया है, परसिन दिया है, ठीक है। कब बियाह बर हुअत है फिर? अरे जब तुमही पंचे सही दिन धई देबू तब बियाह बर होइ जाई, तुमहू तो आखिर पूछब जाचब जरूरी है ना। अच्छा मम्मी, अब आज्ञा दिए, हम सबे चली हियाँ से। चाची नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। देखत हा, देखत हा, हमें बड़ी जीजी के इतनी हिम्मत होइ गई है कि ये घर मा देखवही तकवही सब कुछ करवाए लिही, हमसे सांस तक नहीं लिही। हम यस गैरियहीन के ताई हमार कौनो वैल्यू नहीं समझती। खेते मा वही हिस्सा ना देवे तो पइहे ना जवन है कि मुला हमार तिनको भर वैल्यू नहीं करती, या नहीं सोची कि हाँ पूछ तो लिया आखिर छोटका से, या लड़की देखित है परसिन दिया है कि नहीं परसिन दिया है। अब जब लड़की दुआरे बैठी है तो हमसे पूछत यहाँ परसिन दिया है कि नहीं। अब हम इनका पंचे का दिखाए दिया, अब दुल्हन आए के दुआरे ठाढ़ तो हुए दिया, तो हम इनका दिखाउबे कि कवन हमार हिस्सा है, कवन इनके आए। वह दिन इनका पता लाग जाए कि यह घर में इनके औकात कतनी है। चली, चली, इनका बियाह बर के दिन सेट बताए दी, तब हम आपन व्यवस्था शुरू करी। तब इनके बताई हम, जैसने दुल्हन लाए के दुआरे ठाढ़ करिहे, वैसने न हम इनके बताई थी। जवन हमरे साथे यही दिना करी। हे बड़कई अम्मा, अबे भैया भौजी के लइके आवा ना, कतनी बेर से ठाड़ होइके निहारा जात है कि अब के भौजी आवत ही, अब के आवत ही, मुला के अबे भैया लइके आवा ना। अरे सेजल बिटिया, लइके अउते होइहें, अउते होइहें, तबहिने फोन करे रहे, बतावत रहे कि विदा विदाई होइ गया है, अब आवत होइहें, थोर बेर निहारा भाई। का जनी का करत यहाँ तुहार अम्मा, वहीं अउती तनी गौनई उनई गौती तो आखिर। अरे बड़कई अम्मा, तुमका पंचन का हमरे मम्मी से का करे का है? हम तो सोचित हमें नवे रहे ऐसे ही तबे भले रहे, नहीं बहिन ऐसे ही आ जइहैं ना तो गौनई कम गइहैं, लीला महाभारत ज्यादा रचिहैं। आइ गे गाड़ी, कहत रहू भौजी कब अइहैं, कब अइहैं ना? आइ गे गाड़ी, अब ठाड़ होइ गे है, भौजी आइ गई ना? हाँ, हाँ, बड़कई अम्मा, भौजी आइ गे, भौजी आइ गे, भौजी उतरे गाड़ी पर से तबे तो देखी हमार भौजी कतनी नीक है। वही दिन देखे आई रही तो हम कहाँ रहबे भइन, हम तो जनबे नहीं भइन, बदिया मा मम्मी बतावे लागी तो जानी नहीं कि आज भैया का देखे आई रही भौजी। अब तो भाई आजे देखबे। हे बड़कई अम्मा, भौजी कतनी सुंदर यह, देखत, देखत अम्मा बड़कई, भौजी कतनी सुंदर यह, हम तो देखे नहीं रहे न कि हाँ, अतनी सुंदर हमार भौजी होइहैं। अरे हाँ, हाँ, ननकई, भौजी सुंदर तो हवा यहाँ। अच्छा, तई गौनई उनई आवत हुए तो गाय दे एक ठैया। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे, परछ लिया हो दुलहिन धीरे धीरे। परछन को निकली है सासू सुहागिन। परछन को निकली है सासू सुहागिन। अबे एतना ले बासन मांजे धोवे का परा है, यनका सब जनी का कुछ काम धंधा समझ में नहीं आउती, सूप लई लई के ठाड़ होई गए हैं। अरे दुलहिन आई है तो घरेन का तो आई, भीतरेन का तो आई, काम धंधा नहीं कर सकतू, हैं? आइ गे हमार महतरिया आपन भाषण सुनावे। तनी के गौनई बजनी का गावे, अपन प्रवचन सुनावे लागत है। जवन कमी अबे तक का रही ही, अब उ कमी या पूरी कई दे। अबहीं हमार सुनी न एक्को बात, अबहीं बड़कई अम्मा के आज बतावत है। तुमका पंचन के कही था सुनान नहीं का? आय? काने में हमार आवाज गई नहीं? अतना बासन परा है, एक्को ठैया गिलास है नहीं कि पानी पी लिए, पियास लागे तो। सब बासन जूठ कूच यही तसला में धरा है, अब कबे मांजा जाए या बासन? हे अम्मा, बासन वासन धई दे, तनी गौनई बजनई गाय ले, भौजी आई हैं। अबहीं न बासन वासन हम मांज धोए जाउबे, तू काहे ताई टेंशन लेहे यहाँ से? तुम पंचे शांत रहो सेजल, तुम पंचे बीच में न बोलो तबे भले रहे। बड़ी भौजी वाली बनी यहाँ, बड़ी भौजी वाली। देखी ते भौजी तुमका पंचन का कतना मयात ही, जतना तुमहू मयात हो। हमका बे सीधे बात करे दे जिज्जी से। जिज्जी तुमका बे सुनान नहीं कही था बे बासन परा है। का छोटका तुमसे तनको बेर रहाइश नहीं होती है का? शुरू कर दियो अपन प्रवचन है। तनको बेर रहाइश नहीं होती है, हमार पतुआ आके दुआरे ठाढ़ है तो तुम पंचे अपन प्रवचन शुरू कर दियो। तो का करी ठाढ़ है तो, हैं? का करी ठाढ़ है तो लाई आरती उतारी है की? आरती तो उतराइन के चाही, कहे ना आरती उतारा। अबे नई नवेली आई है, आरती ना उतारे के चाही भला। आरती नहीं है भाई, हम इनके बताई थे छैया मुंगरा लाई की। हे छोटका, तुम हमका पंचन का जवन कहियो अबे तक का हम सुनिन, मुला जो हमरे पतुआ के बारे में एको शब्द बोलबू तो हम सुन ना पउबे, हम पहिले बताए दे रहीन। हाँ, अगर तुम मारे में तेज हो तो हमहू मारे में तेज यही। तो फिर तू आज हमसे लाइन लिया, बासन एक तो नहीं मांजी, ऊपर से कटर कटर हमसे पंचन से जबान लड़ाए रही, रही जा। एक तो हमरे घर में इतने दिन से हमार कमाही खाए रही हैं, एक तो इतने दिन से हमार कमाही खाए रही हैं, ऊपर से हमसे कटर कटर जबान लड़ाए रही हैं। हमार तिनका भाई इज्जत नहीं करती, हमार तिनका भाई अदब नहीं मानती कि हाँ, इनके पंचन के हम कमाही खाई तो जवन कहे तवन करी। आज तो तुमका पंचन का हम छोड़ब ना, आज तुमका पंचन का हम छोड़ब ना। हमरे जवन है पतुआ के सामने जवन नौटंकी तुम रचे है ना छोटका, अब चुप्पे सूधे धारन सहिन होइ जायु, नहीं अबहीं हम जो मारे लगबे तो कौनो कैती के तुम भागे न बचिबू। नाही नाही, तुम्हार इतनी हिम्मत होइ गई है, हमार दुलहिन आए के जवन है कि दुआरे ठाढ़ है, और तुम पंचे या रचना रचे हवाए, या रचना रचे हा। अबहीं अगर हम सोचिन कि तुमका पंचन के यही दिना करी ना, तो कौनो कैती के चाहे जितना भागबू, बचबू ना। हम जितने सोचित काव लड़ी, काव मारी, काव लड़ी, वतने तुम बरी रहत हर घंटा। भाई हम दिए लगबे तो सही होइ जाबू। अरे मोरिया माई रे माई, अरे दादा रे दादा, या लड़ाई तो भैया हम इतनी बड़ी होइ गई न, कबो आँखी से देखे नहीं अही। या झोंटा नचौवल भैया देवरानी जेठानी में होइ रहा है। भाई हमार, हम यह घरे में कई गवा भैया, हमार कसक पार लागी। अब यहमा को गलत है, को सही है, का जनी हमार सास दुष्टी है कि जवन यहाँ चाची जी दुष्टी हैं। अब उ तो यही सब केहू जाने भैया, अब हम रहब तबै पता चली। अब तो शादी ब्याह भवा है, अब तो हमका बाई पराइन का परी। देखा जाए कवन भैया के लीला ढालत है। हम या नहीं जानत रही कि हमरे जाते मान या लीला पर जाई। अच्छा हे अम्मा, अभी नौटंकी बंद करा, ई नौटंकी बंद करा कि बप्पा का बोलाई सुधारे सब जनी का। हाँ, हाँ, सेजल, तुम तो यही चाहबे करत हो, तुम तो हमरे कइती कबो बोलबे नहीं कर, हमें समझ में नहीं होते, तुम हमार पंचन की बिटिया हो कि इनके बिटिया हो। अरे अम्मा, कम से कम भौजी दुआरे आके ठाड़ यहाँ, आज के दिन तो या नखरा ना कर तू। अच्छा, अब जवन करी करी, अब सीधे धारन ठाड़ होइ जा, हम बताए दीत है, हाँ। और जवन करे का है करा, भौजी के अंदर लाई चला, पानी पत्ता करावा। बेचरिया हुआ के ठाड़ यहाँ, तुम पंचे लड़ाई झगड़ा में लाग गया हो। तो हाँ बहिनी जीजी है, देखियो सबके हो। अब देख लिया हमरे देवरानी के लीला। अब इनके नावे खेत बारी का होइगा है, ये आपन रौब हर समय दिखावा करत ही। अब भला आजो इनका यही ना करे के रहा, हमार पतुआ आए के दुआरे ठाढ़ी है, वहके आदर सम्मान का करे, वहका उतार पतार के अंदर का लाई चले, आई हमसे लड़े लागी। अब जवन करी ठीके करी, देखा आगे काव काव करत ही। हमार पतुआ बाई है, यहके सामने हमका कहाँ कहाँ नीचा दिखावत ही। अब भाई हमार तो बहुरिया है, जहाँ जवन सोचे हमरे बारे में। भाई घरे में रहे लागे तो वहू सोच समझ के रहे लागे इनके साथे। बहिनी हरियो फिर भाई, अब लाई चली अपने पतुआ का, देख लीस लीला पहिले, जुड़ाए गए हुए पहिले न, मुला के अब का करबे करी। जब नौटंकी करे लागी तो होइन गे नौटंकी, देखेन लीस हमार पतुआ शुरुए शुरुए में आइस आउते। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बतावत जरूर जाओ कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसरा पार्ट सब जनी के लगे जल्द से जल्द पहुँच जाए।